अरे दैया रे दैया, बड़ी जोर के भूख लाग बाटे। लाओ पतोहिया का बलाई और खाना मांगी। पतोहिया, ए पतोहिया। का हुआ अम्मा? ए कहित बाटे ई दुलहिन कि बड़ी तेज से हमरे भूख लाग बाटे, जातू खाना ले आवतू, खाई लेते। अरे अम्मा, सझइया केउ खाना खात है? ई कौनो टाइम हुए खाना खाए का? मने हम संझा सकार देखबे, जब हमरे भूख लाग बाटे तो खाब नाही? जाओ खाना लइके आओ हमका। बुढ़िया के हमरे न जानी का होइ गा बाटे कि कौनो चीज जो खाए का मांगी तो कुटैमे से मांगी। अब पतोहिया से कैसे बताई हम कि हम कवन मियर होइ गए बाटेन, दुई जू से होइ गए बाटेन। टाइम कुटाइम हरदम हमार मन कहत है कुछ ना कुछ खाए का। जबे हमार मन करत है तबे हम मांग ली थे कुछ खाए का कि कौनो गड़बड़ी ना हुए पावे। लियो अम्मा, खाओ। बचा नाई रहा, ये दुई ठो रोटी बचा रहा और दाल, ये कुल खुरचनी फुरचनी बटोर के लान है, लियो खाए लियो। हाँ, लाओ पतोहिया, लाओ, लाओ, दुइये रोटी हमार पेट भर जाई, लाओ खाए ली। अच्छा हे पतोहिया, हमार पानी पूरी खाए के मन कहत बा, तो तनी अपने मर्दा से सझवा मंगाए दिहे तो खट्टा खट्टा, और सझवा के तनी कढ़ी वढ़ी बनाए दिहू, खटाई वटाई छोड़ के, बड़ा चुकाहत बाटे खट्टा खट्टा खाए का। ओ अम्मा, तुहैं होए का हो गए बाटे कि कुल चीजिया खट्टे खट्टा मांगत बाटिउ? हमें साफ साफ बताई दियो, तुहैं आखिर भय का है? ए, बुढ़ौती में चली ही पानी पूरी खाए। काहे, बुढ़ौती में केउ पानी पूरी नाई खाए सकत है? आ तोहार इशारा हम समझित बाटे, ऐसन कौनो बात नाई बाटे, सब खाए बाटे साइड खट्टा पट्टा बूढ़ पुरनिया। शाम का कढ़ी भात बनायो खट्टा खट्टा, और बेटवा से कह दियो ले आई पानी पूरी। ई बुढ़िया कुछ न कुछ गड़बड़ घोटाला किहे बाटे। ई बुढ़वा आए रहा, कुछ न कुछ रास लीला तो भइन बाटे। तब ई बुढ़िया कुल चीजिया मांगे थी खट्टे खट्टा खाए का। वही ना बतावे, अनिहारे खावा अजुअरे में निकरबे करी। आज ना आई तो कल पता ही चल जाई। हम कैसे बताई अपने पतोहिया से कि हम होई गए बाटेन प्रेग्नेंट। अब एमा हमार कौनो गलती नाई बाटे, ई कुल तो भगवान के देनी हुए। भगवान दिहिन तो हम लिहन। अरे नौ ठू हईन, 10 ठू होइ जइहैं, जैसे नौ ठू खाथिन वैसे एक ठू और खाई। अब का करी, गलती तो हमरो नाई बाटे ना। अब जौन कहा है भगवान जेका दिए थिन तेका छप्पर फाड़ के दिए थिन, जैसे हमहू का भगवान दिए थे छप्पर फाड़ फाड़। का रे छोटकी मझली, बुढ़िया का रंग ढंग कुछ बदला नाई लागत बा, तोन्हन का नाई कुछ एहसास हुअत बा? हाँ बड़की जिज्जी, हमहू का बूढ़ा के तौर तरीका कुछ अलगे लागत है। घूम घूम खात ही और घूम घूम सोवत ही। अब परसोइया जिज्जी एकदम भगवान कसम बताइत बाटे, जैसे खनवा खाई तैसे कुल पलटी कई दिही। हमें तो लागत बाटे ना बड़की जिज्जी कि बूढ़ा ना कुछ दूसरी मियर के एहसाइत भए हैं। अही रे मरी मैया, ई बुढ़िया कहूँ पेट से तो नाई बाटे, यह तो तू कहा चाहत ही बड़की जिज्जी? अरे छोटकी, एकदम सही पकड़िस। हमें लागत बा बुढ़िया पेट से बाटे। हम एकदम कचाई गए बाटेन जब हम यह घरे आए रहन ना, जैसे एक लड़का और एक लड़की भे तैसे बुढ़िया बंद करवाए दीस। अब अपना नंबर पर नंबर, नंबर पर नंबर, 10वाँ नंबर लगाए ही। राम दे बताइत बाटे, अब की जौन के लड़का बच्चा भय, तो हमहू कहूँ नाघि जाबे, कुछ करब धरब नाई। तब से आन है, तब से तीन ठू हो आई, अब हम नाई करब धरब। बुढ़िया के तनिको शरम लिहाज नाई बाटे कि यही घर में पतोहिया हमार प्रेग्नेंट भय बाटे, और वही घर में हमहू प्रेग्नेंट होइ जाई। काव कही दुनिया संसार। अरे एकरे पापा कलुआ के जब सुअठ मसाला लइहैं ई, तो दुई जगह लइके अइहैं, एक ठू अपने मेहरारू खरती, एक ठू अपने अम्मा खरती। उनके नाई शरम लिहाज लागी। भागो दादा, बुढ़िया का आदत ही हमें बहुत खराब लागत है। सारा मूड़ी महकी बार गए बाय पाक और करत ही बच्चा पैदा। कुच्ची कैया, कुच्ची कैया लागत बाटे ई कि दर्जनवा पूर कई दी बुढ़िया, तबे बंद करी। लज्जा नाई लागत बुढ़िया कहिया बुढ़ौती में रंगरलिया मनावत। हम पेट से है, लेकिन अब्बे आरी बगल हम निकरित है, तो हमरे लज्जा लागत है। तौने बहिया न भाई हमार दूसरे लड़िका हुए। अई बुढ़ंची नहीं के बिटिया, दमाद, पतुआ, बेटवा वाली होई गे, मार रियले ही, मार रियले ही। शरम, शरम एकरे एक पैसा के नाई बाटे। बड़की जिज्जी हो, जब बुढ़वा आए रहा, तबई के ई कुल काम हुए। इन्हन कुल तो एकदम जो कचुआए दिहाइन, बुढ़ौतियम नाई रंगरलिया मनाई छड़तीन। दूर तो बुढ़िया बुढ़वा एक पल रहिन नाई पउतिन। जो बुढ़वा आए जात है तो बुढ़िया लइके हरदम चिपकी रहत ही 24 घंटा। अरे सबके देखत देखत जो कच्चा होइ गया बाटे, अब काव कई जाई, दिमाग खराब भय बाटे। बाहर उठब बैठब जाब एकदम दुश्वार भय बाटे बुढ़ंची के करतूत से। ए छोटकी मझली, त चिंता ना कर, हम पता कई के रहब कि भला एका बुढ़ंची का भय काव है। चलित है आ जाए, हम पता लगाइब, बलाइब यही लागे डॉक्टर और कराइब इनके चेकअप। दूध के दूध और पानी के पानी आज होई जाई। की जिज्जी, जो तो डॉक्टरवा कह दिहिस कि इनके पेट में लड़िका बाटे, तो तुरंत दवाई मंगाई के और खवाई दिया जाई बूढ़क। हम तो जाई थे कलुआ के बप्पा के लगे ही लागे फोन मिलाइब और सारी बात बताई दियब और पूछब कि हम्मे खरती सोठ मसाला लइबो कि अपने अम्मा खरती। तोहार माई आज देखो यहाँ कवन गुल खिलावत बाटी। हमहू जाइत बाटे, अब झिनकू बप्पा से बताए दीत बाटे कि तोहार माई नकिया एकदम कटाए डरी है। तोहरे दुनो जनी बतइबो का तो हम चूक जाब। हमहू चलित बाटे सलोनिया के बप्पा से बताइब कि तोहार माई यह उमरिया में कवन गुल खिलावत बाटी। ठीक है छोटकी मझली, हम जाई पहिले एकदम क्लियर पता कइ ली, तब जौन कदम उठावे के होई तब उठावा जाई। ई बुढ़िया जरूर कुछ छिपावत ही। हाय रे ददई, तो बुढ़िया के पेटवो फूला फूला लागत है। पता तो लगवही का परी कि यह फूला फूला पेट मा राज का है। अम्मा, ए अम्मा। का हुआ रे पतोहिया, हरदम अम्मा अम्मा किहे रहत है, तै हमें चैन से सूते नाई देबे? का अम्मा, जब देखो तब तू 24 घंटा सोते रहत हू, आखिर तुहें होई का गए है? पीलिया सीलिया तो नाई होई गए बाटे कि जब देखो तब तू सूती रहत हू, कमजोर होई गई हू? लागत है डॉक्टर बलाई के तोहार चेकअप करावे के परी, तौने पता चल जाए कि तू काहे इतना सूतत हू। हम्मे लागत बाय कि तोहरे पीलिया होई गए बाय। अरे दादा रे दादा, डॉक्टर आई जाई तब तो हमार भेद खुल जाई, वो बताई देई कि हम प्रेग्नेंट हैं। अरे नाही रे पतोहिया, देख हम एकदम फिट बाटेन, फिट, कुछ नाही भय है हम्मे। पर डॉक्टर बलइबो हथवा पकड़ते 500 लइ लेई, हम एकदम ठीक ठाक बाटेन। आई लइ लेई पैसा तो लइ लेई, का तुहसे बढ़ि के बाटे पैसा? देखो अम्मा, हमरे रात दिन चिंता लाग रहा था कि आखिर हमरे सासू अम्मा का 2-3 महीना से होई का गए है। एक बार तोहरे पूरे शरीर के चेकअप होई जाए, ओकरे बाद हम शांत होई जाब। अरे नाई नाई रे दुल्हनिया, एकर कौनो जरूरत नाई बाटे, देख हम एकदम चंगी हन, खड़ी होई गएन। काहे नाई जरूरी बाटे अम्मा, हम डॉक्टर के पास फोन लगाए हैं, या उते हुइहैं। अच्छा तो तू डॉक्टर के पास फोन लगाए दिहू है? ठीक है, तब जाओ अपन काम करो, डॉक्टर अइहैं तो हम बलाइब। ठीक है अम्मा, हम जाइत है ना, डॉक्टर जैसे अइहैं तैसे हम्मे बलायू। बुढ़वा दहिजरा के पूत कोढ़कटवा आवत है तो हमरे जू के नरक कइके चला जात है। ओका तो कुछ करे के नाई रहत, अब हमरे मुँह पर कालिख पोत उठी। केतना दिन हम छिपाए छिपाए राखी, पतोहे और बिटियन से 2 महीना छिपाए हई हम। डॉक्टरवा आवत बा ना, उ तो अब बतइबे करी कि हम प्रेग्नेंट हैं। चलो, कहियो ना कहियो तो पता ही चलत, आजे जल जाई और का होई। अरे, कोई है घर में? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, हाँ, आओ, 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 खटियो बैठो। अच्छा, तो आप ही मरीज हो? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, हमहिन होई। और एक बात कही था, हमरे पतोहियन से कुछ ना बतायो। अरे डॉक्टर साहब, आई गयो। ये हमार बूढ़ा हुए, जब देखो तब सूती बैठी रहत ही। अरे मरी मैया रे, ई तो मोटकनी पहले नाक टपक परी, डॉक्टर से कुछ बोलहु बतुआए ना पाएन। अब तो कुल पता चल जाई, खुल जाई सारा भेद। ए डॉक्टर साहब, हमें देख के लागत बाटे कि हमार तबीयत खराब बाटे? ई हमरे पतोहिया खाली शंका हुए शंका। देखो कैसे मोट टाट बनी है। नाही डॉक्टर साहब, बूढ़ा हमरे झूठ बोलत ही, ऊपरा से खाली भली चंगी हई। आप चेकअप करो, अब पता ही चल जाई। नाही डॉक्टर साहब, हमरे पतोहिया खाली शंका भय बाटे, हमें कुछ नाही भय है, कुछ नाही। ए डॉक्टर साहब, भला केहू खाना खाए से पहले एक गिलास पानी ढकर ढकर पी लियत है? ये रोज पी लियत ही। और इनके कहियो खट्टा खाए के मन कहत है, कहियो कढ़ी खाए के मन कहत है, कहियो फुलौरी खाए के मन कहत है, और मांगियो लियत ही और खायू नाई पौती। और कहूँ दुइ तीन कवर खइहैं तो उहो उल्टी कइ मरिहैं, घल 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 घल। दिन भर थूका करत ही यहाँ बाहर। तो बताओ डॉक्टर साहब, एकर मतलब काव है? कुछ बाय नाई तो काव है? ओहो, ये तो खुशी की बात है, तुम्हारी सासू मम्मी तो प्रेग्नेंट हो गई हैं। लाओ मिठाई खिलाओ। मिठाई नहीं, तुम्हें अब्बे एक बरसी का आग लाई दे दिए, दहिजर पूत खाई लिहो। ओ मोटी औरत, मेरे ऊपर क्यों भड़क रही है? तेरी सासू अम्मा प्रेग्नेंट है, मैं नहीं। तूने मुझे बुलाया, मैं आया। जब ये प्रेग्नेंट हैं तो दूसरा कुछ बताऊं? मेरा तजुर्बा कभी गलत नहीं जाता। ये जो तेरी सासू अम्मा है ना, 6 महीने की प्रेग्नेंट है। अच्छा चला जाओ टकलहू डॉक्टर, ना अब तोहर मुड़िया मार के फोरी दियब। ओ बुढ़ंचो, नौ ठो कम रही जौन 10वाँ नंबर लगाए दिहू। अरे तो का भा पतोह लोग, तोहरे देवर आई चाहे ननद आई, अंगना में बैठ बैठ खिलायु, क्रीम लगायु, पाउडर लगायु, पुचकार पुचकार खिलायु। और कौनो चीज के हमरे कमी बाटे? खेती बाड़ी के कौनो कमी बाटे? अब आजकल कुकरो बिलार के नौकरी लाग जात है, तो ओहू के नौकरी लाग जाई, कमाई खाई। बेटवा होई तो खेती बाड़ी करी, और बिटिया होई तो बियाह गवन कइके भेज देवा जाई अपने घरे। ये महा कौन बात लाग बा? हाँ तो बूढ़ा की कुकुरे बिलार पैदा किहू, लड़िका नाही। तार काटो, कुकुर बिलार तोर माई पैदा करे रे, हम लड़िका पैदा करब। हमार माई तोहरे घतन नाई बाटी, बेशरम बेहया, बुढ़ापवा पहियन लड़िका पैदा करे। हाँ तो का पैदा करित बाटे? दयु दियत हिन तो लीत बाटे, कौनो बहावे वाला चीज हुए जौन बहाई दी। अरे बहुत नीक करत हू, पतोहियन के लड़के हुए, बुढ़ियो के लड़के हुए, जग जीते हू जग। मैं अवार्ड मिले के चाही लड़िका पैदा करे का। जब अवार्ड बटी ना तो पहला स्थान तुही पइबो। कहो बुढ़ंचो, हमरे लड़िका हुए वाला रहा तो तुहू सौकी आइ गयो, तुहू पैदा करे लागियो। आय, गौवा गढ़ियो के मनइवे काव कहिहैं? काव कहिहैं रे घुघटारियो भतार काटियो, कौनो दूसरे के लड़िका हुए हमरे पेटे में का? अपने मरद के लड़िका हुए। कैसे पता चली गाँव गढ़ी में? तोहरे लोग जब बतइबो नाई तब। पानी महकी हगा छिपा रहत है बुढ़ंचो, कहियो न कहियो तो ऊपर आते बाटे। वैसे तोहर पेटवा जब निकरी हाड़ियस, तब नाई जनिहैं गौवा वाले। हमरे जब दुई ठू भय रहा बुढ़ंचो, तब तो ऑपरेशन कराए दिहा रहू, और तोहरे 10 ठू भय बुढ़ंचो तब? का बताई, एनहन तो पीछे परि गए बाटिन। सुनो, तोहरे दुई ठू भय रहा, काफी होई गए रहा, हमरे हुए दियो। अधिकार है महिया, हमें जरूरत बाटे। अब तू ही बताओ बुढ़ंचो कि हम तोहार सौरिया निपकाई कि छोटका के निपकाई? छोटकी के तो अभी छठवाँ महीना लाग बाटे, अभी ओकर टाइम बाटे, और हमरे आठवाँ लाग बाटे। हमरे होई जाई, पहले हमार पार तीर कइ दिहो, तब उन्हों पार कइ दिहो। जाओ बुढ़ंचो, चुल्लू भर पानी मा डूब मरो, मने तू हमसे अगाही मार लिहू सौरी परे महियन। हम यहाँ रहब उहब नाई, जाइत बाटे नैहरे। काहे नैहरे जाबे रे? यहाँ तोका सोठ मसाला नाई मिली? अरे बड़की पतोहिया बाय, पीस पीस देई, हमरन का खावा जाई। अरे बड़की पतोहिया, देबे ना सोठिया मसाला पीस पीस हमरन का? हाँ बुढ़ंचो, हम तो जंगरैते हैं, देब तोहरे दूनो जनी का सोठ मसाला पीस पीस, सोख लिहू। अपने कुंडली में लिखाए का ही सबके सौरी निपकावे का। जब से आयन तब से तीन लड़कियन का तोहार निपकायन, मझिला क निपकाई और छोटका क निपकाई। जाओ ए बूढ़ा, तोहरे सास केहू के न दिए भगवान। का रे मोटकी पतोहिया, तैं इतना भड़कत काहे बाटी? कहूँ दूसरे के हुए? तोरे बुढ़वे के हुए, बुढ़वे के। जा ऐसे भाग भाग, आपन काम करो, हमरे लगे ना दती रहो। चलो ए बड़की जिज्जी, आपन आपन काम करा जाए। ये बूढ़ा है मुँह छूट, इनके शर्म लज्जा नाई है तनिको। अरे दादा रे बाप, बहुत तेज से पेटवा पिरात बाटे, लागत बाटे जैसे आजे होई जाई। दुलहिन, दुलहिन हो। का हुआ अम्मा? कवन जरूरी बा हॉस्पिटल जाए कहियन? हॉस्पिटल जाबो तो सब जान नाई जाई। नाउन चाची का ही बलाए दीत बाटे, यहीं आराम से होई जाई। कवन तोहरे पहिले उठी हुए, नौ ठू पहिले भइन है। ई का कहत है रे बड़की पतोहिया? कवन पता नॉर्मल होई कि ऑपरेशन करावे के पड़ी, तो हॉस्पिटलवे लइके चल। ना ऑपरेशन ना फपरेशन, कौनो तोहर पहिले उठी हुए? कहित है ना तोहरे पहिले नौ ठू भय है, तो अब झट दे होई जाई। या छोटकी मझली, नाउन चाची का बलाए दे कि बूढ़ा के तबीयत खराब है। ठीक है दीदी, बलाइत है। चलो अम्मा, भीतरा चलो, नाई तोहरे यहीं होई जाई। का जमाना आई गए बाटे, पहले बुढ़ियवे पतोहिया के लई जात रही लड़िका होवावे, अब पतोहिए बुढ़ियवन का लई जाए लागी। अरे पतोहिया हरदम हमें ताना मारे रहत ही, वह एक्के बाती। चलो बूढ़ा चलो। कुछ देर बाद। अरे हे अम्मा, लड़िकवा कितना सुंदर बाटे, कितना मोट टाट बाटे, जान परे 6 महीना के पहिलेन भय बाटे। अरे हमरे टकलू बेटवा कितना सुन्नर है। हमरे भैया के तीन तीन भौजाई ही, के मुड़वा में तेलवा लगाई, के गोड़वा में तेलवा लगाई, के टुन्नुआ में तेलवा लगाई। अरे हमार बच्चा कितना सुंदर है। ए बूढ़ा, चल के घरा में लड़िकवा खेलौतू, ना अब यहाँ केहू देखी तो काव कही, पूछी केकर लड़िका हुए। काव कहब रे भला, कह दिया हमरे पतोहियन के बिटिया बेटवा हुआ खेलाई थे, और काव। यह तो तू बूढ़ा सहज पाही पैदा कई के अपना, और पतोहियन के कह दिए थी, वो बच जात हूँ, लेकिन आज हम चूकब नाई, आज हम बताए दियब कि तोहरे लड़िका हुए। काव तू धमकी दिए थी? जा बताए दियो, जा बताए दियो, कहूँ से लइके नाई आने, तोहरे बुढ़ावे के हुए। केहू के डरवना डरवाए पर हम नाई डराए वाली है। हाँ, देखो काकी आवत ही। पतोहिया काकी आवत ही, अरे लड़िकवा पकड़ और पूछिहैं तो बताए दिहे कि हमरे भय है। हम काव बताए दी बूढ़ा, हम्मे तू बतावे लायक छोड़े है? सभे जानत बाटे कि ऑपरेशन कराए हैं, दुइये लड़िका भय है तैसे। आपन मूड़ धरो बूढ़ा, हवायु है तो लगाओ आपन नाव। अब जाइत बाटे हम अपने सलोनिया के वापस बतावे, फोन कई के यही लागे कि उनके एक ठो छोट भाई आए बाटे। हमहू जाइत बाटे अपने कल्लू के बप्पस बतावे कि उनके एक ठो भाई आए बाटे टकलहा गंजा अस, आई के खिलावे। आओ काकी, लड़िका खिलाई लियो। हाँ, हाँ, बनवारी क अम्मा, लड़िकवे तो खिलावे आयन बाटे, का बात है, बड़ी उन्नत कइ लिहू, जवन 10वा के नंबर लगाए दिहू। ऐसन कौनो बात नाई बाटे काकी, ई हमार नाई हुए, हमरे पतोहिया के हुए। ए, का बनवारी के अम्मा झूठ बोलत हू? मने गौवा जवरवा में हल्ला बाटे कि तोहरे बेटवा भय है बेटवा? ए अम्मा, हमें लागत बा उहे नौनिया जाए गौवा भरे में हल्ला कइ दिहिस कि तोहरे बेटवा भय है। नौनिया बताए ही कि तोहरन सब जाए हल्ला कइ दिहू है, तोहरन सब बताए दिहू है कि हमरे बूढ़ा के बेटवा भय है। का पीट दिहू हर वहर। देखा था काकी, अपना पैदा कइके हमरे सबके नाव लगावत ही। यह कोनो आदत ठीक हुए कि बेटियो हुए, पतोहियो हुए और अपने हुए? है, बंद नाहीं करवाए लिए चाही, लेकिन नाही, नंबर पर नंबर ये लगाए जाते ही। देखा तू काकी कवन मेर ये कुल कहत ही, हमार बूढ़ा कहि के मरी रही कि ऑपरेशन ना करायु, तो दयु हमें दियत है तो हम लीत बाटे, इन्हन के कानी का फाटत है। नाई जनतिउ काकी, इन्हन के ढसक सवार होई गई कि एक ठो और देवर होई गई, हिस्सा बखरा बाटी जाई। ऐ जानी नाई दुलहिन, तू चुपाई मारो, नंबर पर नंबर लगाए रहो, जेकर मूड़ फाटे, कपार फाटे, फाटे दियो। वही दू ठो और पैदा करो, एक दर्जन होई जाए। ये आशीर्वाद तुम्हें दीत है दुलहिन हम। तोहरे कवन कमी बाटे? घर दुआर खेती बाड़ी बांट ले हैं अपन सब जने। पतोहियन के तो ढसक सवार होई जात है। जाओ बूढ़ा, तोहरे मुँह मा बाघी होई जाए। तू आए हियाँ मजा लिए मजा। चली हम ऐसे डोली जाई, नाहीं तो कुछ मुँह से जाई निकर। ए काकी हे, हमार बूढ़ा तो नंबर लगाई, अब के तुहू लगाई दियो नंबर। ई का कहत ही दुलहिन? तोहरे बूढ़ा नाई भरत बाटे तो कहिस कहित बाटे कि और नंबर लगाए रहो, हमार भरी गए बाटे, हमें नाई चाही। ए पतोहिया, जा घरा मा पियड़ा रखा बा, लाव दइ दे, काकी खाइ लिहे, जा गउँवा मा से दुइ चार मेहरारू बलाए लाव, आवे सब सोहर ओहर गावे। हाँ, जा, जा बलाए लाव, दुइ चार मेहरारू जब गइहें सोहर ओहर, तब तो पता लागी तोरे देवर भए बा। अरे दुइये चार घरे बलाए लाई बूढ़ा, पूरे गउँवा में जनाए दीत बाटे। और ले आई थे दुइ चार 10 किलो लड्डू और बटाए दीत है, कहि दीत बा कि हमरे बूढ़ा के लड़िका पैदा भए बाटे। मोटकनो जौन तोहरे ढसक सवार बाटे ना, जाओ चाहे गउँवा भरे बलाए दियो तो चाहे पूरे जवरवा के जनाए दियो, हमें कौनो फर्क नाहीं पड़े वाला है। दुलहिन, तू आपन काम करो, ऐसे मुड़ियाई के लड़िका पैदा करा करो और हमरे इनका मिला करी लड्डू खाए के। काहे नाहीं अम्मा, तोहार सबके आशीर्वाद रही तो अबही होबे करी। बूढ़ा हमार मरे लाग रही तो कहे रही ऑपरेशन ना करायु, जितना होई होए दिहु। भगवान दियत है हमें तो लेब नाही। जरूर जरूर दुलहिन, दुइ ठू और कमी बाटे, होवाई लियो, ओकरे बाद भगवान देहे तो लिहू, नाहीं कौनो बतिये नाहीं।